राधे राधे दीदी, हेलो, कैसी हैं आप बहन? कैसी हो सुभी बहन? तबीयत ठीक है, घर में सब ठीक है? खाना बन गया आपका? लाइक कर दीजिए बहन जी। हम एकदम अच्छे हैं, आप कैसी हैं? लाइक कर दीजिए, लाइक को लाइक कर दीजिए। खाना पीना बन गया बहन आपका? सुभी, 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 आप क्या खाती हो, इतना फिट हो? मुझे भी बताओ यार। राज भैया, हेलो, राधे राधे, जय श्री कृष्णा, welcome to my live chat आप दोनों का। क्या दूसरा चैनल? आज भैया हमारे किसी भी वीडियो पर कमेंट नहीं किया है। सुभी जी, अरे, दाल चावल सब्जी रोटी खा खा के तो हम इतने मोटे हो रहे हैं यार। गाजर का हलवा खाएंगे तो हम और फैल जाएंगे, मुझे बहुत सूट करता है यार। दीदी, अच्छा, 3 साल पुराना। अच्छा, अच्छा, अच्छा। हमारा 4 साल पुराना है यार, पाँचवाँ साल लग जाएगा। हमारा सन 2020 का है। राज भैया, उससे तो कुछ दिक्कत नहीं है ना, इतना पुराने चैनल से। वीडियो तो हम अब अपलोड कर रहे हैं ना, उसमें बना तो चैनल 20 में था, कोई दिक्कत तो नहीं है ना उससे? रवीश भैया, राधे राधे, जय श्री कृष्णा। उससे कोई दिक्कत नहीं है, पुराना हो या नया हो, बस कमेंट और सब्सक्राइब आना चाहिए। अच्छा, मुझे लगा कि भैया बहुत पुराना है मेरा चैनल, सन 2020 का, तो कोई दिक्कत तो नहीं है। खाना पीना हो गया आपका राज भैया? राज मेरा फेवरेट नाम, मैंने रखा अपने भतीजे का नाम राज। मैजिक वाले भैया आ गए। पवन भैया, मैंने आपको बहुत ढूंढा इंस्टाग्राम पे, लेकिन आप मिले उले नहीं। आपका कमेंट भी नहीं मिला मुझे किसी वीडियो पर। Thank you like करने के लिए भाई, बहुत बहुत धन्यवाद। बड़े छोटे भाई, बड़े भाई, जो कुछ भी हो, देखा नहीं तो आपको। Thank you so much राज, आपका फेवरेट नाम है इसलिए। बाकी खाना पीना हो गया मेरा। अच्छा दीदी, आपका चैनल नहीं बहन, अभी तो हम भी नए यूट्यूबर हैं। अभी तो हमारा देख रही होंगी 450 सब्सक्राइबर है। दिए थे सुभी बहन को ब्लू, मैं दी थी, रिटर्न कर ले। मैम लाइक कर दिए, धन्यवाद भैया आपका। क्या कर रहे हैं भैया? आप लोग से बात कर रहे हैं। दो बच्चे हमारे कुत्ती बिल्ली जैसे लड़ रहे हैं, कुत्ते बिल्ली हो गए दोनों, शांति से रहते नहीं एक बार। मुझे भी इंस्टाग्राम पर सपोर्ट करिए, मेरी इंस्टाग्राम आईडी, मेरी इंस्टाग्राम आईडी आप ले लीजिए, रूपम शुक्ला 1989। आप कमेंट कर दीजिए, मैं आपको फॉलो बैक कर दूंगी। बहन, 1000 सब्सक्राइबर होना चाहिए, 4000 घंटा वॉच टाइम होना चाहिए। ये ब्लू व्लू से कुछ नहीं होता, ब्लू व्लू खाली फालतू काम है। बस अपने वॉच टाइम पर ध्यान दीजिए, सब्सक्राइबर पर ध्यान दीजिए। 1000 सब्सक्राइबर होने चाहिए, 4000 वॉच घंटा। चित्रा शुक्ला वही देखिए भैया, वही खड़ी हैं। पीछे तो देख, पीछे, पीछे, पीछे। अच्छा, कहाँ जा रहे हैं आप? देखो, मारपीट चालू है। वो 6-5 साल की बड़ी है उससे, वो 1 साल का है और जीत नहीं पाती हूँ उससे। हाँ, बच्चे मन के सच्चे। उंगली कैसे तोड़ी? कैसे? 4000 वॉच टाइम एक वीडियो में। दीदी। नहीं, नहीं, आपके सारे वीडियो में, ऐसा कुछ नहीं, एक ही वीडियो में आना चाहिए। पूरा मिला के आप जितना वीडियो डाल रही हैं, अगर वायरल हो गया तो एक ही वीडियो में आपका 4000 घंटा हो जाएगा। अगर नहीं हो रहा भाई छोटे यूट्यूबर का, तो फिर चलता रहता, 4 महीने, 6 महीने, 8 महीने, 1 साल भी लग सकता है। सब्सक्राइबर हो और 400 घंटा वॉच टाइम तो मोनेटाइज हो जाता है। 400 घंटे भैया, 4000 घंटे? भैया, 4000 घंटे है ना, 400 घंटे में कहाँ मोनेटाइज होता है भैया? हम लोग नए यूट्यूबर, हमको नहीं पता है इतना, लेकिन ये सुना है कि 1000 सब्सक्राइबर होने चाहिए, 4000 घंटा होने चाहिए, वॉच टाइम 4000 घंटा होना चाहिए। आप तो 400 बता रहे हैं, 400 सही है क्या? फिर तो हमारा 400 हो गया। सब लोग बोलते हैं 4000 घंटा है, 1000 सब्सक्राइबर और 400 घंटा वॉच टाइम होना चाहिए, तब मोनेटाइज होता है। भैया, भैया, आपको भी मिल गया 4000 घंटे। हाँ, वही तो, 4000 घंटे, आपको ऊपर लिखा है 400 घंटे। हाँ ही, don't worry, आवाज नहीं आनी चाहिए, हाँ? मैं आवाज थोड़ी ना कर रही। अच्छा, ये ब्लू व्लू के चक्कर में मत पड़ो, मुझे ब्लू दो, मुझे दो, ये सब कुछ नहीं होता ब्लू स्लू से। बस आपने वॉच टाइम पे ध्यान दीजिए। अगर नसीब साथ दिया, एक भी आपका वीडियो अगर वायरल हो गया तो 4000 घंटा पूरा होने में टाइम नहीं लगता है। अगर नहीं हुआ तो 1 साल भी लग सकता है 4000 घंटा पूरा होने में, बहन। देखती होंगी, कोई कोई एक ही रात में वायरल हो जाते हैं, क्योंकि उनका 4000 घंटा पूरा होने में टाइम नहीं लगता। 4000 लोग देख लिए, 8000 लोग, 10,000 लोग, यहाँ 1-1 मिलियन व्यूज आ जाता है, तो बताइए कितने हजार घंटे चल जाते हैं, डायरेक्ट डॉलर बन जाता है महीने का। यही है, नसीब के ऊपर है। हम लोग छोटे यूट्यूबर, हमारा नसीब नहीं साथ दे रहा, तो अपना 4000 घंटा के लिए नाक कान सब रगड़ना पड़ रहा है। जी, जी, 1 साल का मौका रहता है, 1 साल तक के अंदर 4000 घंटा वॉच टाइम पूरा होना चाहिए, 365 दिन के अंदर। बाबू, एक बात बताओ, तुम ऐसे करते हो? अच्छा राज भैया, अगर 1 साल के अंदर 4000 घंटा नहीं हुआ तो बंद हो जाता है क्या? लॉक हो जाता है, फिर से दूसरा चैनल बनाना पड़ता है क्या? माही। कैसे? ऐसा कुछ नहीं होता। मतलब नहीं हुआ अगर 1 साल में 4000 घंटा वॉच टाइम, तो फिर से उसी पर स्टार्ट रहता है। बिल्कुल भी नहीं, बिल्कुल नहीं। भाभी जी प्रणाम, खुश रहिए भैया। सौरभ भैया, welcome to my live chat. कहाँ से एंट्री किए आज? सुनते रहते हैं शायद, एक बोलते नहीं हैं। खुश रहिए, राधे राधे। हमारी लाइट आज बहुत डिम है, काला काला दिख रहा है ना। डालो, डालो, हाँ, डालो। सौरभ भैया, खाना पीना हो गया? क्या कर रहे हो? मम्मा, तुम ही बना दो। अच्छा, हमारा चैनल हो जाएगा मोनेटाइज, बस आप सबका आशीर्वाद चाहिए, नए साल में हमारा चैनल मोनेटाइज हो जाए। बिल्कुल भाभी जी, घर पर सब अच्छे हैं, मम्मी पापा सब ठीक हैं, आप ठीक हैं? खाना पीना हुआ आपका? ठंडी कैसी है आपके यहाँ? आप मजाक बना रहे हैं सौरभ भैया। बढ़िया है, आशीर्वाद है आपका, बढ़िया होना चाहिए भाई। आप नहीं आते तो चंदन भी गायब हो जाते हैं, चंदन भैया भी। हमारे पुराने जितने भी फॉलोअर, एक भी नहीं आ रहे आजकल लाइव में, पता नहीं कहाँ गायब हो गए। ठंडी में रजाई ओढ़ के सो रहे हैं सब लोग। मस्ती आ रही ना बाबू? ओझा भैया, बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में। खूब रसगुल्ला खात है ठंडी में बराती में। दूसरी आईडी जी, जरूर जरूर, क्यों नहीं सपोर्ट करेंगे बहन, उसके लिए तो बैठे हैं हम लोग, काहे नहीं करेंगे सपोर्ट? बताइएगा आईडी का नाम, उस आईडी से भी आप आ जाना, और नहीं तो वीडियो पे जाके कमेंट डाल देना, उस आईडी से हो जाएगा। ओझा भैया, का हाल चाल बा? लड़कन बच्चन, मेहरारू लड़कियाँ सब ठीक हैं? बरात पे खूब जात है, पार्टी बर्थडे खूब एंजॉय करत है। ओझा भैया के मजा बाटे। सौरभ भैया, अवजिया ना जात बा बहनों। माही आज हम जैसे पेशेंट लागत है, लाइट खराब भइल नाते बल्ब दूसर लागो, जैसे पेशेंट लागत है। काला काला दिख रहा है सब। जिंदगी में जहर अपने बोआ जिन निरहू, दूसर मेहरारू आई रोआ जिन निरहू। आ रही है भाभी जी, सुन रहे हैं आपको। अच्छा, और बतावें कुछ हाल चाल, नया समाचार बतावें सौरभ भैया, का चाल बा? इलाहाबाद गएन कि नाय? ड्यूटी लगवइया रहन आपके, लगाएन कि नाय? घरे हन कि रूम पे? बिखराइल जटा भयंकर, बाबा भोले शिव शंकर सुबह शाम नाचेला। जी, हमार हाल चाल एकदम बढ़िया बा ओझा भैया। 14 तारीख से बढ़िया भैया, तब तक ठंडी कम होइ जाए, बहुत ज्यादा ठंडी बा। हमार हाल चाल एकदम चकाचक बा भैया। लड़कियन मस्ती करत हैं, वन ड्यूटी पे हैं, वही हम खाना बनवे बिना बैठी ही। आप सबसे 9:30 बजे तक बात कैली, तब खाना बनवे जाई। काहे से यूपी वाले बहुत जल्दी जात हैं सोए, सोए जाइए तो लाइव आए कौनो फर्क मैटर रहत ना है। एक बार लाइव आए, 15-20 जने ढक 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 जुड़ गए, फिर का जाने कहाँ सब भाग गए देखा। फिर दूसरी दाएं लाइव चालू किहे 10 मिनट बाद, तब से तीन जने जुड़न, चार जने, पाँच जने, पाँच। बाकी पुराने में सब गायब हैं, केहू देखात ना है आजकल। ठंडी ज्यादा बा। माही, ज्यादा मस्ती हो रही है अब। हमारे यहाँ महाभारत चालू हुई है, महाभारत चल रहा है। वो 6 साल की है, वो 1 साल का है। वो चिल्ला रही, वो शांत है। वो शांति से अपना खाली काट रहा है, वो चिल्ला रही है। आओ भाभी जी इलाहाबाद में घूमने कभी, दिखाया घुमाया नहीं। अरे भैया, बहुत आवे के मन कहत इलाहाबाद, लेकिन बहुत दूर है। चला, भगवान चाहे रहेंगे तो अगले साल आइत है, नेक्स्ट ईयर्स में जरूर आएंगे, सन 2026 में। माही, जरूर आइत भैया, इस साल नहीं, नेक्स्ट ईयर्स। यूपी शिफ्ट होने वाले हैं बहुत जल्दी, मई में शिफ्ट हो जाए, फिर आइत है। सौरभ भैया, हमारू काम एक ठी करा दें, बाउंड्रिया वाला, बिरादरी है यार। सौरभ भैया, हमरे यहाँ 1 बीघा में बाउंड्री बनी बा, दुई पिलर गिर गए बा, पिलर उठावे ना देथन, पीछे वाले कहत हन पिलर तब उठावे देब जब हमें चकरोट दे देबा अपने दुआरे पर की। राहुल यादव भैया, बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में। पाए लागी, खुश रहा भैया। भैया, कौनो दिमाग लगावे सौरभ भैया। कहाँ से है राहुल भैया? मई में आवत है भैया, वही बिना आवत है। सही बताई तो पहले जौन है बाउंड्री बन जाए और घर बन जाए, रहे के ठिकाना एकदम जान ले, 1 बीघा में बाउंड्री, इतना जगह जमीन बा, देखिए तो आप खुदे जान जाएंगे। लेकिन घर ना बना बा, समझ ला कि घरे बिना एकदम पागलपंथी होत हवे, बिल्कुल मजा ना आवत बा रहे में। एकदम बढ़िया बा भैया, अपन बतावें, खाना पीना होई गए? मैं अयोध्या से, और आप कहाँ से? हम अयोध्या से ही भैया, लेकिन हम जिला अम्बेडकर नगर से है। अच्छा, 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 हाँ सुमन भाभी, अरे सर लड़ा ना उसका। हाँ भैया, पहले मई में आवत है, फिर ओपे कुछ दिमाग लगा भैया, आपके इधर उधर अगर पहुँच होए तो का कराए दें काम। चोरो बाजार जा, चोरे बाजार। जी भैया, नाव सुने है, गए ना है कबहूँ। अच्छा रहता दिल्ली। हमहूँ भैया है अम्बेडकर नगर जिला से, रहित है जलगांव महाराष्ट्र में। मई में आवत है घरे। खाना पीना होई गया राहुल भैया, सौरभ भैया, ओझा भैया, खाना वाना होई गया कि अबहिन ड्यूटी पे हैं? बोलत ना है, उन कहत हैं हम रहित लाइव में, बोलित ना है। अंतिमा दीदी, आपका बहुत बहुत स्वागत हमारे लाइव में। हम जानत ही चौरे बाजार है। हम नाम सुने है दीदी, गए हुए ना है, कहीं कहीं सुने है। क्या? हाँ, खाए ला भैया, खाए ला, खाए ला। हाँ, या तो बाहर निकल जाए या तो सो जा। नहीं, बाहर नहीं जाऊंगी। तब सो जाओ आराम से, तुम सो जाओगी तो वो भी सो जाएगा। हाँ। हाँ। मैं सो जाऊंगी। सो जाओ, आई तो सो जा। ऐसे खड़े खड़े सोइ जात, माई ओकर ठेला तो दिवाली में लड़ जाएंगे ना। पाँच पाँच जने जुड़ा हैं, लेकिन केउ बोलत नाय है। पता न कौन मजा आवत है कि चोरवन की नाय जुड़ा रही हैं, लेकिन बोलिहैं न। और जैसे बोल देई थे, तैसे एक दुइ जने में से गायब हुई जाते। पाँच जने से तीन जने हुई हैं। अब की तो कुछ और बोली, उन्हों गायब हुई जाए। आजकल चंदन भैया के पता ना है कहाँ बाटेन, रोज आलू पूड़ी बनवत खात हैं ठंडी में। कल लाइट निकलवाई दी पहले हम, लाइट जैसे पगलट। सौरभ भैया खाना खाएन, काव खाएन? निमोना चावल। हम जौन लेक्चर देइ थे। ऋषभ जी, बहुत बहुत स्वागत है। अच्छा, thank you भैया, कम से कम आप हमें जान त लेहेन हम मोट हई। दही पूरी खान का आवाज, साग। बहुत बहुत स्वागत है भैया, ऋषभ भैया, कहाँ से आप? साग कितना खाया भैया, मजा आ गया। साग से पैता निमोना के नाम क्यों ले लिए थे, गाँव के याद आई जात है तुरंते, मन कहत पहुँच जाई। एक बार भैया, अब इन 50 रुपया के गड्डी बथुआ ला रहे, डेढ़ डेढ़ बित्ता के रहा पालकी, कित्तत कित्तत, कौनो मतलब है ना रहा। दशरथ भैया, आपका बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव में। राधे राधे, हरे कृष्णा। बिहार से, क्या बात है, बिहार से भी हमें लोग देख रहे हैं। बिहार वाले भैया, खाना पीना होइए, घर परिवार सब अच्छा बा? भैया, हमार बच्चे सोए हुए ना गए हैं, महाभारत मचाए हैं हमार बच्चे। देख ला, इतना जल्दी हमार बच्चे ना सोते हैं, सोवत हैं 11:30 बजे। माही, मार खाओगी। अरे ऋषभ भैया, आप बहुत जल्दी चला जात हन, हम है ही अयोध्या से। तू तो मुँहे से बोलत हू, हम सबके लिख के बोलत पर समय लागत है। हाँ, यूपी से भैया। सही कहत हो दीदी। अरे मैडम जी, आप यूट्यूब के साथ वीडियो में भी आती हैं क्या? हाँ जी, हम लाइव में आते हैं, वीडियो में नहीं आते हैं। वीडियो बनाते हैं तो वीडियो में आते होंगे। जी जी, अयोध्या राम मंदिर से। आप बहुत जल्दी में हैं, बाय बाय दो बार बोल चुके हैं भैया। ऋषभ भैया, ड्यूटी पे हैं क्या आप? लाइक सब्सक्राइब कर दीजिए चैनल को। अंतिमा दीदी, खाना पीना होइगे? अंतिमा दीदी मस्त कमेंट करत हईन भोजपुरी में। तू तो मुँहे से बोलत हू, हम सबके तो पूरा लिखे के पड़त है, समय लागत है। हमने आज देखा था ना, कमेंट भी किया था। दशरथ भैया, हम तो आपके कमेंट अभी ना देखे, शायद हमरे देखे के बाद के होंगे आप। और घर परिवार सब ठीक बा दशरथ भैया, अंतिमा दीदी? Welcome to my live chat. आप सभी का स्वागत हमारे लाइव में, बहुत बहुत स्वागत है। जुड़ते रहिए, लाइक सब्सक्राइब करते रहिए। माही, आवाज बहुत आवत बा। क्या फैन चालू कर दूं? फैन नहीं चालू होगा। नहीं। पहले से लाइट वाली बल्ब काला काला दिख रहा है, अभी फैन चालू हो जाएगा तो और कलिएगा, ये कलुआ कलुआ हो जाए। पापा का आवाज आज होगा, एलईडी लगाओ, खराब हो गया बल्ब आज। नाही भैया, अबहिन हमरे खाना बने ना आवा, खाब का हो। मैं तो इधर अबहिन हम खाना बनाए ना है दशरथ भैया। क्या हुआ? का, का, का? हाँ मैडम जी, हमारा पूरा परिवार बस राधे कृष्ण और आपके आशीर्वाद जी, एकदम बढ़िया रहे के चाही भैया। ये जहाँ रहे, स्वस्थ रहे, मस्त रहे, व्यस्त रहे अपने काम में। भाई मारो का, दो चपाटा मार, चड्ढा पहन के दौड़त ज्यादा। गिर गए, गिर गए, लग गो कली चोट। अगर तू सोई जातू ना, तो ना सोई जाते हैं, लेकिन तू पागलपन। मैडम जी, बाबू को कपड़ा पहना के। अरे भैया, यहाँ फैन चला के सोए पड़ा था, महाराष्ट्र में है हम, यहाँ गर्मी होत बा। सुबह 4 बजे से 6 बजे तक फैन अगर चलत रहा था तो पतला वाला चद्दर, मतलब इतना पतला चद्दर अगर फैन चलत बा तो इतना पतला चद्दर ओढ़े पड़त है, अगर फैन बंद बा तो इहो ना ओढ़े पड़त। अरे कौनो बात ना, वही काहे के रोगी वाला खाना। महाराष्ट्र में तो वह भोजन है इनके सबके, जैसे अपने सबके सुबह दाल चावल सब्जी रोटी कंपलसरी ना, वैसे मराठी लोग के एक टाइम खिचड़ी उनके कंपलसरी है, एक टाइम खुनना रोटी, एक टाइम खिचड़ी, तो शाम चाहे सुबह कितना जनी दोनों जून, जैसे अपने सबके ना दोनों जून सब्जी रोटी बन जात कहियो, वैसे उन्हों सबके कहियो कहियो दोनों जून खिचड़िए बन जात है। कढ़ी खिचड़ी चाहे खिचड़ी, वही में खिचड़ियों में कइयो नाव रख लेन बहिनी, फीकी खिचड़ी, तीखी खिचड़ी और फोड़नी खिचड़ी और पतली खिचड़ी, मतलब 50 नाव रखे हैं। ये जी बहुत सर्दी है घर पर। हाँ भैया, गाँव में तो ठंडी बा है। हमरे अम्मा बतावत रही, 4-4 दिन धूपे ना निकरत। हम सोचत है अगर हम गाँव शिफ्ट हो जाब तो कैसे रहब? कबो गर्मिये खूब रहत, कबो ठंडिये खूब रहत है रजाई में। ठीक कहती हो मैडम जी, हम भी अहमदाबाद में, यहाँ भी गर्मी होती है। हाँ, यहाँ गर्मी होत बा, बिल्कुल भाभी जी। सौरभ भैया, आप डीपीएम अलग लागत हन और जौन वीडियो डालत में अलग लागत हन। डीपीएम अपने हन कि भैया के लगाए हन? आनंद यूपी में आता है। यूपी में बहुत आनंद आवत भैया, या तो ठंडिये रहे या तो गर्मी में गर्मिये रहे, गर्मी में गर्मिये रहत, ठंडी में ठंडिये रहत है, रोआए लेत है एकदम से। यहाँ तो साल के 12 महीना गर्मिये रहत, मतलब मौसम के कौनो एंजॉय ना। अपनी है, लेकिन ठंडी में भैया खाए में बड़ा मजा आवत है। यहाँ तो खाए में साल के 12 महीना उहे रहत है, वैसे गर्मी रहत, कौनो इंटरेस्ट ना आवत ज्यादा। अपनी है खाए में ठंडी में साग निमोना और भूख खूब लागत है, ताजी ताजी खेते से मुरई तोड़ के आवत है, गजब मजा आवत खाए में ना। क्या माही? सिवाय बाल छोड़ो उनका, छोड़ बाल। सही बात है। अब खेते में आलू जौन बोआ होए ना भैया, अब खेते में मूली तैयार होए, आलू में से मूली उखाड़ के आए और आलू खोद के आए, कचालू बने, रस बने, घुघरी वाला कचालू बने, बड़ा मजा आवत है। हम तो काल कचालू बनाए रहे भैया, कौनो काम के ना लागत रहा है। क्या आलू कुल मीठ मीठ लागत है, मान ला भाई नहीं आवत बा। लाल वाली आलू तो देखे के ना मिला साल के 12 महीना। लेकिन जौन है वाइट वाली आलू खोद के आवत बा अबहिन। बलफवा इतना गुस्सा लागत बा देख के, माही पूछा जाए। रोमियो के जैसे नहीं करना। भैया, महाराष्ट्र के खाली है एक ठी पाव भाजी, वड़ा पाव हमें निके लाग है और कुछ निक ना लागत, लेकिन यूपी के चाट और समोसा हमें बहुत निक लागत है। यूपी आइए। हाँ, यूपी में आई था, अगली बार आई था प्रयाग मेला घूमे, जरूर आई था, गंगा नहाई थे। मुंबई खाली वड़ा पाव है हमें निक लागत, पाव भाजी, एकरे अलावा कुछ निक ना लागत भैया एकर खाना हमें। हमरे यूपी के इतनी टाइम जौन मस्त खाना बनत होए, एकदम सब्जी उब्जी महकत होए, धनिया डाल दा तो बाप रे, एक जैसे साग, कोनो मतलबे ना हुआ धनिया के। मरीन ड्राइव नाही भैया, ना गए। कहूँ ना गए भैया, कहूँ ना गए। यूपी में हम कहीं ना गए भैया, प्रतापगढ़ में मनगढ़ बा, यह बा, कहीं ना गए बहिन हम। इलाहाबाद में। कहाँ जा रहे हैं इतना जल्दी गुड नाइट वाइट बोल के भैया? अब आप तुम लोग बाहर आ गए, मैं बाहर आई ना, जाओ तुम लोग अंदर, अब चिल्लाओ, जाओ चिल्लाओ। अब मैं बाहर आई, बाहर आ गए तुम लोग, देखो बाहर आ निकली तो बाहर आ गए ये लोग। तो इसमें सही कहो दीदी, हैज के खाए के मिलत है रंग रंग के, सोए के मिलत है। देख ला, हिकनी होई हो तो हिकनाई हो एकदम से। आवे भैया, वेलकम। हम नहीं जाएंगे बाहर, चलो। नहीं। चल तो। अंदर, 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 अंदर। हम अंदर ही रहब, तोरे सब यहीं बाहरे पगला देखाओ जात हन झाड़ू लेके। एकदम बढ़िया बोलू अंतिमा, एकदम मजा आइ गया है इसके खाए के मिलत है। खाए के तिहू मिलत है, लेकिन ई मतलब अपनी ही वाला स्वाद ना मिलत यार। जौन खाए में स्वाद अपनी ही है, खाना वाना ने। अब ठंडी उंडी में अपनी है गोभी वोभी, पत्ता गोभी वोभी भूज दा तो एकदम गली जात है। एकर तो गोभी भी इसे हम ओका लखी तो हमें लखत है इसे, मजे ना आवत। हिकनी मतलब एक बात बार बार करा, सामने वाले कोनो असर न पड़े, वही हिकनी कही जात है, वही हिकनी कही जात है। कहत नाम नहीं, एकदम हिकनाइ गए हैं। निक्के बतिया कहा, लेकिन सुनात ना बा। उहे हिकनी हमार बिटिया होई बा। अच्छा, भोजपुरी बोले में तो सरल है, लेकिन लिखा में बड़ा कठिन है। लेकिन अंतिमा दीदी बड़ा निक लिख लेत हैं। अलीबाग कब तक आवत हन भैया? मुंबई में बा ना अलीबाग? गोरी गोर बाटी दुल्हा बेरंग बा, करिया भुजंग बा ना। हाँ, नाम सुने हैं भैया, इहूँ के महूँ। अलीबाग, अलीबाग, अलीबाग। वहीं जवन है जुहू के लगे अमिताभ बच्चन के घरो भैया। अंतिमा दीदी के लड़कन बच्चन सब ठीक अहा, घर में सब ठीक बा? सौरभ भैया काव करत है? रजाई में लुकान होबे, अभी बैठे बैठे चैट करत होबे। अपनी ये ठंडी इतना तेज बा है। तोरे दोनों जने के देख के बहने हमार मन कहत है उठाई डंडा, पिठिया काट काट धई देई दोनों जने, चाहे हथवा गोड़वा बांध के टांग देई। दरवाजा खुला बा, गन झाड़ू उठाए लान, झाड़ू लगावत हन। और तू यीशु भगवान की ना डांस कर, ईसाई की ना, ऐसे ईसाइयन करत हन। हाँ, आदत से मजबूर नाटे राज कपूर। जे आदत से मजबूर रहत हन, उहे काम करत हन, उहे हिकनी कही जात ना। 70 बार कहे, "सोई जे, सोई जे, सोई जे," सोई ना। दरवाजा खोल दे, अब दरवाजा खुला तो उन्हों निकल ले हैं, झाड़ू लगावत हन पूरे गली भरे में। अरे मोरे माई, सॉरी, सॉरी, सॉरी। नाही भौजी, अबे हमार छेका बियाह नाय भय बा। अरे बाप रे, बाप रे, बाप रे। सॉरी, सॉरी, सॉरी बहिनी, तब तोका मैं दीदी कहइ चाहत रहा, ननद रानी कहइ चाहत रहा। चला, आइ गए हन पवनो भैया, नहुस बात होइ जाए। बोला भैया। का भैया, काल तक दीदी कहे, आज मैम कहे लाग्या? हाँ? अबहिन काल तक सिस्टर बोलत रहा दीदी, आज मैम कहे लाग्या? खाना पीना ना भा हमार, खा पिया होए। कुछ ना भय बा भैया, कुछ भय ना, पूछत है। काल तक तो मैम दीदी कहत रहा, आज हम कहत है मैम, तबे पूछत है, भुलाए गया का काल जौन कहे रहा, ध्यान नहीं रहा। सही बात, कौनो बात ना है। अच्छा, तो लड़का बच्चा कहाँ से होइ जाए? अरे बहिनी, हम ना जाने बहिन, बियाह ना भय बा, डीपीओ में कुछ ना दिखात रहा, नहीं तो पता चलत मैरिड अनमैरिड। सॉरी। अरे कौनो बात ना भैया, भौजी बोला, दीदी बोला, जौन है मैडम बोला, कौनो दिक्कत ना बा। लेकिन हम बात बतावत है, काल तो आप दिना भर जब लाइव रहे तो बोलत रहन है दीदी, हमें लाग के भुलाए गए हाथ धोवाए देई। अब जैसे जे जौन बोली आवत है तब होत है ना कि बहनियन तो काल दीदी कहत रहन, आज मैडम कैसे कहि देहन। अब जैसे सौरभ भैया शुरू से भाभी कहत हन, तब उन भाभी कहत हन, तब हमें कहियो मतलब ऐसा ना लागत कि काल भाभी कहन, आज दीदी कहन, ऐसन कुछ ना, अब एक्के पर रह गए वन। आप हमें काल दीदी कहे रहन, आज बहन कहत हन, तब वो कहत है। ऐसे एक जने हमरे लाइव में आ रहन भैया, एक दिन पहले कहन कि हम तोका दीदी कहब, हमरी खिया जिज्जी कह जात है। जिज्जी कहन, दूसरे दिन कहन हमरी खिया बहिन के लाडो कहियात, लाडो कहन। तीसरे दिन हमरे मिस्टर कहन ओका सारे के हाइड कह दे, नाहीं त आज के हमरी खिया बहिन के मेहरारू कह जात है। तब वैसे हम डराए गए तब से भैया। नाही, कौनो दिक्कत ना है, दीदी बोले, मैम बोले, लेकिन हमके काल तो भैया दीदी कहत रहन, आज जैसे मतलब उल्टा लागत रहा कि काल दीदी कहन, आज मैम कहत हन। या तो काल हो आप मैम बोले होते ना, तो हम कौनो डिफिकल्ट मतलब कुछ हड़बंग ना लागत। और जैसे सौरभ भैया पहले दिन से भभिये बनैले हैं। का खाया भैया? मम्मी, सुना क्या कर रहा है? का भैया, का अनुराग भैया, तू तो बहुत दिमाग मारी करे है, इतना दिमाग मारी करे है, पूछा जिन। अब आज अंतिमा मिश्रा बन के और अनुराग भैया चैटिंग, तबीयत का हाथ है अनुराग भैया, आजकल हमरे लाइव में काहे ना आवत है? कौन सा कचड़ा? क्यों दरवाजा खोली तब? जाओ भरो, जाओ पूरा भर के आओ तब। का अनुराग भैया, तब बतावा, जब तू अनुराग से जौन है अंतिमा बना है या, तो कहाँ से तू दू दू जगह से आवा, कहाँ से अनुराग के आईडी से आवा? अनुराग समझ के फ्लावर समझो क्या? मैं अनुराग फायर हूँ, फायर। जा भैया, बना रहा। कब तक तू ब्लैकमेल करबा इसे? सुधर ही जा, अब टाइम रहत बे। खाना वाना होई गे? तबे तो कहत है अंतिमा दीदी, अंतिमा इतना अच्छे से मैसेज करत हैं, भौजी, भौजी, नाही भौजी, अबहिन हमार छेका बियाह ना भवा, ऐसन है, वैसन है। आज तो रोगियन के खाना खाए बाटी। अरे जा। अरे भैया, अनुराग भैया हैं हमरे रिलेटिव। और यन का है, तीन चार आईडी से आवत हैं लाइव, और कुल बात सुनिहैं, ओमेन कमेंट करिहैं। और हम सोचित हमरे आज नया नया फॉलोअर जुड़ा है, नया नया सब्सक्राइबर हैं। हम रोज कहित बहिनी अंतिमा दीदी फॉलो कइला, सौरभ भैया फॉलो कइला। काल सौरभ भैया का आईडी से आ रहन परसों, सौरभ यूपी वाले। आज अंतिमा दीदी से, एक दिन और अंतिमा दीदी से आ रहन, लेकिन हम भुलाए गए। जाना, ये ऐसे करत हन। और हम भुलाए जाइत हवन, तीन चार ठी आईडी बनाए हैं। अब लास्ट में जब जान गई हैं, कब एकदम ना जान पावत हैं, तब बतावत हैं। अबे हम लेड़ुआ आई, अबे हम लेड़ुआ आई। लेड़ुआ, लेड़ुआ तो वो कहत रहन अभिषेक, रड़ुआ ना कहा, अबहिन में हम लेड़ुआ है। और भैया पवन, खाना वाना होई गए मैथ वाले भैया? तो कहिया बियाह हुआ करबा लेड़ुआ महाराज, कहिया लेड़ुआ खियउबा? खाना खाए कर आए हैं। का खाया भैया? अनुराग भैया, अपन आईडिया बदल ल्या। हम दुई आईडी से आवा करीत है। तू अनुरागे वाले से आवा भैया, हम बहुत जौन है भुलाई जाइत है। अंतिमा लेडीज नाव तू धैले त कहियो सौरभ यूपी वाले ओहि दिन रहा, अंतिमा रहा, लेकिन हमरे देखा भुलाए के रहा। जाना, हम दुइ आईडी से आवा करित है, तो आपन आईडी डायरेक्ट उहे जौन रहा अनुराग पांडे उहे करा, उहे नाव लावा, उही से आवा करा। झूठ है, इतनी देर से मगजमारी कराए। का बहुत सही भोज? का भरीम? माही आए बैठी हैं, डांट खाए हैं, एक जने झाड़ू लगावत हैं। मम्मा, इधर ये नंबर क्यों डाला गया है? ये और ये। ऐसे डाला रहता, सन 2024-25 चल रहा है ना। हाँ, मैथ वाले पवन भैया, बोला। इतने दिन को मेरा डांस क्लास था। अनुराग भैया सुधरिए, मेरा कमेंट नहीं जाता है क्या? जात तो बा भैया, आप तो खाली लिखे हैं ना, बताया तो था खाना खा कर आएंगे, बताया तो था। तो खाना खाए के आप आए हैं, काव खाए हैं पूछत है। अरे ऊपर तो ना गए भैया कुछ। अनुराग भैया अपने पहली वाली आईडी से आवा कमेंट। नहीं, दो तीन किया हूँ कमेंट। चलो, अच्छा। चेहरे से। हम हॉस्टल में रहते हैं। अच्छा, हॉस्टल में रहा था भैया, पढ़ाई करा है, अपने पढ़ाई फोकस करा, जैसे हमरे सब अपने आईडी फोकस करे है वैसे तोरे सब अपने पढ़ाई फोकस करा। महतारी बाप भेजे हैं पढ़े लिखे बिना। खाना अपना बना दे। 14 दिन बाद दूसरे का आईडी से आइब हम। हर 14 दिन बाद हमार आईडी बदला करे। जा भैया, ई का हो? जैसे मरे के बाद 13 दिन 13 ही कंपलसरी हो, तो ऐसे तुम्हारे आईडी 14 दिन कंपलसरी होई गो, मतलब ई 14 दिन बादे बदले। ओका बदला वहीने अनुराग पांडे करा, बताई देत है। अनुराग पांडे करा, ब्लैकमेल करा था तू, हम भुलाई जाई थे दीदी और बहिनी बतियाई थे तोसे कह के। अबहिने के बहिने बदला, बिहान से हमरे अनुराग पांडे देखाई के चाही। ई दिन धई देहे है या। जैसे हाँ, मरे के बाद 13 दिन बादे तेरही होए, वैसे इनके आईडी 14 दिन बादे बदले, ओकरे पहले न बदले। हाँ। और बतावा, तबीयत उबीयत ठीक बा? घरे सब बढ़िया बा? अनुरागो भैया पढ़त हन। निमोना खाए के मन कहत ह त गिलासी में मटर डार के और बेलना से कूटि डारत। अनुराग भैया कहत ह, जब हमार निमोना खाए के मन कहत ह, हम गिलासी में मटर डाल लेइत है और बेलना से कूटि डारित होगा। और निमोना बने के तैयार कर लेइत है, खाए लेइत है। फिर तो इनका निमोना जल्दी बन गया होगा। भाभी जो आपको फॉलो किया हूँ, thank you, thank you, thank you. कुल मिलाए के आप बहिन वाला पदविये न ले पाई हैं, हमें ऐसा लागत बा। आप भभिये बोली हैं, आए गए सौरभ भैया के साथे आप। पढ़ाई उढ़ाई ध्यान दे जा भैया, फोकस पे ध्यान दे जा। भाभी लोग पे बिल्कुल ना है, भाभी लोग तो अपन लाइव आए आए वॉच टाइम बढ़ावत हईन। और तोहरे सभे आपन पढ़ाई करे आए है, पढ़ उढ़ के नौकरी पावत जा। भगवान करे सन 2025 में तोहरे सबके नौकरी लग जाए, इतना मेहनत करत जात है। भाभी जी फॉलो किया हूँ इसलिए कहा। कौनो बात ना भैया, कहा भाभी जी। बियाह 14 दिन बाद, पहिले आईडी न बदले, चाहे तो हम रोज आईडी बदली। 14 दिन पहिले आईडी न बदले, नाही तो हम रोज आईडी बदली। भैया बदल ले तू, हम तोरे गोड़े कहाँ गिर जाई, लेकिन तू आईडी बदल के अनुराग पांडे होई के आवा करा। बतिया हमें निक लागत, हमें बड़ा कंफ्यूजन होत है। राधे राधे सत्येंद्र भैया, राधे राधे। नाही भैया, हमरे समझ में आए ना उ। हाँ, लेकिन उ चैनल के ओका हम केहू देहे ना, जब से आप बताएन हम ब्लू उलू केहू ना देहे। चालू कर ले फैन, जा कुर्सी लगाओ, चालू करा फैन, हमरे ठंडी लागी तो तोका गर्मी होत बा। तब से हम ब्लू उलू देहे ना भैया, लेकिन सतर्क होइ गए हम। पवन भैया, 14 दिन तक रुका भौजी। अब आज पहली दाएं हमें अनुराग भैया भौजी बोले हैं। फिर कैसे बताएं आपको? हम यूट्यूब से सर्च करब भैया, तब जौन ना समझ में आए, कल लाइव फिर हम आइब 3:15 बजे, तब बताइहैं। मतलब आप हमें चैनल पे अपने ट्यूशन पढ़वइया हैं, ओकरे बड़ाई। ओकरे बाद ही आईडी बदले इनकर। भैया, हमें मोबाइल में ज़्यादा नॉलेज ना बा, बिल्कुल ना बा। मैं जैसे मने ट्यूशन पढ़ाई जात है, वैसे वाला हाल करे के पड़े आपका, आपका मगजमारी हुई जाए बहुत ज़्यादा। हम अपने दिमाग में सोच चुकी है कि हमरे न आए। ऐसे हम सिलाई सीखे जात रहे ना, तब हमार मैडमवा कह दे रही, "सब तो सीख ले, लेकिन तू ना सीख पाइबू।" लेकिन हम सीख लेहे रहे। इन्हें हम अंतिमा दीदी कहत हई, अंतिमा ननद कहत हई, अंतिमा बहिन कहत हई हैं। इनके शर्म ना आवत बा कि हम अनुराग होई के और अंतिमा बनी हई। चला भैया, जब आप ई कहो बहिनी, तू जैसे बार छाता छितराए हो, डेराए जाए जिंदगी तो है। जब आप अरे माही, हट जाओ तुम। कहाँ जात है ना प्रणाम कई के? सौरभ भैया जुटा लगा रहा है, आप जइहें ओइहें ना देखत रहिहें। अबहिन देखा कै ठी में दीदी आवत हिन बन बन। ये बताइए कि आप अपनी वीडियो में मोबाइल से देखती तो नहीं हो? ये बताइए कि आप अपनी वीडियो अपने मोबाइल से, अरे भैया, डायरेक्ट बात दुइ तीन ना चेक कइ लेइत है, कितना व्यूज गए, बस तब पूरा ना देखित। हम तो मोबाइल के बारे में पीएचडी करे ही, लेकिन कहियो बतायत ना भैया, पीएचडी कइ बैठा है। अंतिमा भैया बतावे चाहत रहा न तो है। हमें इतना डिफिकल्ट जात बा बोले में, तोहार नाव पूछा जिन। अंतिमा बहिनी बोली, भैया बोली, आ तोका सुने में ना गलत लागत बा? फिर प्रणाम कइ के सौरभ भैया जात है का? इतना बतावा। बतावत ही भैया, वीडियो अपलोड करे के बाद जौन है दुइ तीन ना, मतलब 2-2, 3-3 घंटा पे खाली व्यूज चेक करी, तो पूरा वीडियो ना देखी। यूट्यूब पे डाले के बाद शॉर्ट वीडियो के व्यूज चेक करी, लॉन्ग के ना। आज एको लॉन्ग वीडियो ना डाले हैं। हाँ ने यार, अंतिमा भैया, अंतिमा भौजी, अंतिमा दीदी। अनुराग भैया, आईडी फट से बदल ले आपन। 14 दिन वाला डेट हटाए दा और कहियो धइली है ओका, कहूँ और धइली है, प्रण कइली है। अच्छा, तब 14 दिन वाला आइडिया बदल ला आपन, वही 14 दिन के प्रण आप ठान ले कि हम ठंडी में 14 दिन नहाब ने, खाली खिचड़ी पे नहाब। तब भैया न देखा करी। अनुराग भैया डेट धइलक, हम 14 दिन बाद नहाब, ओमें प्रण कइला, अपना वीडियो नहीं देखना है अपने ही मोबाइल में। अच्छा, पूरा देखित ना है भैया, बस खाली व्यूज चेक करी थी, उतना ना करी का? क्योंकि यूट्यूब को पता चला तो, यूट्यूब वाले को तो पता चले भैया, जब कुल के खलनायक नहीं है तो उन्हें पता चलबे करे। नाहीं तो देखा ना करा अपन वीडियो, नाहीं तो व्यूज ना आई, अपलोड के बाद ना देखा करा। व्यूज नहीं देखा। अच्छा, व्यूज तो सही ना आवत बा भैया, तब बिहान से ना देखब। आपके वीडियो चैनल डिलीट मार देगा। अरे भैया, इहो बात बा। ये तो बहुत बड़ी बात बताए देहना, टेंशनो हो गई हमरे। लेकिन अबहीं तो ना डिलीट करे बा, मान ला। लेकिन अब आगे से ना देखब भैया फिर। कभी किसी से पता कर लेना। अच्छा, मतलब हमार कितना व्यूज गए बा, के पे हम दूसरे से पता लगाए ली, आपन वीडियो अपने से ना देखा करी ना। मैं चद्दर देती। हाँ। मेरे बहुत छोट निकले तो। नाही भैया, उहे त अंतिमो दीदी बतावत ही। यही सही है। तब न देखब भैया, हम अपने बहिन से देखाए लेवा करब। हिम रीमा जुड़ी हिन ने, उन्हीं हिन हमार बहिन, उन्हीं से हम देखाए लेवा करब, न देखब भैया। 9 दिन बाद यूट्यूब नियम है, उसके पहले नहीं बदल सकते। अच्छा, हाँ, तब यूट्यूब के बारे में जब आप पीएचडी करे हैं, तो आपसे ज्यादा के नॉलेज होए। बोल, सोई गई तो तोसे ना बैठ रह जात बा। पापा ना हैं, दीदी हैं। एक दूसरे अकाउंट से अपनी वीडियो को देखें। अच्छा, ठीक है भैया, हम अपने मिस्टर वाले से देख लेब, लेकिन अपने मोबाइल में नहीं। ठीक बा, सॉरी भैया, आज के बाद ना देखा फिर। मालिक के फोन में देख लिहा करा। अच्छा ठीक बा, हम अपने मालिक के फोन में देख लेवा करब। सही कहत है भैया। अंतिमा दीदी, ठीक बोलत हो तू, अपने मालिक के फोन में देख लेवा करी, आज के बाद ना देखब। आज दुई बात बहुत बड़ी बड़ी बात बताए हैं मैथ वाले भैया हमरे। दीदी से भौजी भले कहें, लेकिन बात बहुत बहुत बड़ी बड़ी बताएन। एकरे ताईं बहुत बहुत धन्यवाद भैया, राधे राधे। कल और नई बात बताऊंगा। ऐसे बतावत रहा भैया रोज हमरे लाइव में एक एक बात, हमें सीख मिलत रहे, आप सबसे बहुत सीख मिलत हमें। का? का? अरे कुछ ना बो, भाग गए, जा आलू ले आवा घरे में से। डेली डेली बताएंगे आपको। बहुत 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 धन्यवाद भैया, इतना कीमती टाइम निकाल के और इतना जरूरी बात आप बताएं, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। माता रानी की दया दृष्टि बनी रहे कि सन 2024 में, 25 में तोका नौकरी मिल जाए। हॉस्टल में मेहनत करत है, इतना मेहनत करत है, माता रानी तोहर कल्याण करें। नहीं हाथे मा भैया। एक ठे हमरे अंतिमा दीदी हैं, जब आज हमें मैजिक वाले भैया बतावत हैं तो उनहू बतावत हैं। एक महीना से हमरे लाइव में आवत हिन, बतौतिन ना, आज कहत हिन हम पीएचडी करे हैं। का? एकदम दोनों जने एक दूसरे के बार उखाड़ के मारा पीटी कैला। कैले जब वही मजा बताओ। हाँ, तू उनका उखाड़ लवन, तहार देखा के जीतत। मार तो मार तो गिराई देब तोहका हम। भले हो जाए, वो उखाड़ लेता हो। सोनारा क ठुक ठुक न लोहरा के एक्के होए बे। Thank you, thank you पवन भैया, बहुत बहुत धन्यवाद। देखा पवन भैया जैसे खाना खाएन है और खाना खाए का कितनी बड़ी बात हमें बताएन है। अरे भैया, हमारा आशीर्वाद हमेशा बना रहे अपने देवरन के ऊपर, टेंशन न ले एकदम। आशीर्वाद बना रहे, जहाँ तक रहे सपोर्ट बना रहे, बिल्कुल। बैठे बैठे घाव पिराए लाग बहिनी। जीवन में हमेशा भैया अपने परिवार के ऊपर आशीर्वाद के करना रहा ना। आप सब एकदम यूट्यूब फैमिली हैं, एक ठे हमरे अंतिमा दीदी है, एक महीना से आवत है हमरे यूट्यूब में, और ये कुल बात कहियो बताई ना है। आज मैथ वाले हमरे भैया बताएन, कहा था हमहू जानी था। सोई जा तू, अच्छा, पहले सोई जा तू, सोई जा। माही, तू फैन बंद कर देना, ओकरे ठंडी लागत बा ना, पहिने ना वो कपड़ा उपड़ा। सोई जा, चल सोई जा मो भैया, सोई जा मो लाला। बैठे बैठे करी हम लग। हमें का पता कि तू कौन पूरी पुआ। हमें का पता तू कौन पूरी पोअत हऊ। हम तो शुरुए से बतावत है, ये बहिन, हम नए यूट्यूबर है, हमें कुछ पता ना बा यूट्यूब के बारे में। तो ये पूरी पोअत है, ये का कुल तोका एको दाय पूछा तू? इससे ज्वाइन होना हो, ज्वाइन हो जाए। हाँ भैया, आज हम केहू के देहे ना, सेकंड टाइम में जब आए लाइव बहिन ना, तो हम केहू के ना देहे। जबरदस्ती क्या करना किसी को जोड़ने के लिए? जी, जी, सही कहा भैया। केहू के ना दे हम, ब्लू उलू केहू के ना दे ना, केहू से मंगबे करे, मांगित ना, हमें सब जनी मांगत ही। के खातिर आम बात है। अरे खोलो ना। का आम बात है यूट्यूबर के खातिर? कितना नीक ही लिखत अहाँ भोजपुरी। सही बात, सही बात पवन भैया, एकदम सही बात। हमें बहुत बड़ी बड़ी बात बताएन आज पवन भैया। आज काल है, परसों काल है, आइन हमरे लाइव में। पहले ना आवे चाहत रहा भैया तोका हमरे लाइव में। अच्छे लोग लेट आते हैं। सोई जाता है भैया। कहो बहिनी, तोका सोवे कहे, तू बाहर झारे चली गऊ, दिन भर झोटा छितराए घूमू है। और क्या? तोहरे सबकर दया दृष्टि रहे भाई, तबे कुछ होए, हमरे कुछ आवत ना है यूट्यूब में। क्लू देने से अगर होता तो आज हर इंसान के चैनल मोनेटाइज हो चुके होते। सही बात, सही बात मैथ वाले भैया। अच्छा भैया, तू अपने चैनलवा के नउवा काहे मैथ मैजिक सब्जेक्ट धरे है? हमें दे दे बोलू, हम पीएचडी वाले। जाना था अनुराग भैया, वही दिन आज आए रहन फिर माली भैया, जौन कहत रहन मंगलौर में सोना चांदी के दुकनिया अब हमरे हैं। अच्छा, सही बात, आज पैसा झोली भरा हो। अच्छा, मैथ पढ़ावत रहन का भैया आप पहले? तब जाना था भैया, अनुराग भैया। अच्छा, तब वो जुड़ा रहन है, आज फिर माली भैया। तो ये जौन हम हंस देत ना, तो कहत रहन कि आप बड़ों का रिस्पेक्ट नहीं करती हैं, आप जो है मैसेज कमेंट देख के मेरा हंसती हैं। हाँ, अंतिमा चांदनी वाले भैया आ रहन, कहा है, आप मेरा कमेंट देखकर हंसती हैं, रिस्पेक्ट नहीं करती हमारा, और हम इतने एजेड हैं और आप हमारा मजाक बना देती हैं, इसलिए हम आपके लाइव में आना बंद कर दिए हैं। और फिर भी जी नहीं लगा तो आ ही गए, मतलब मन ना मान हमार, तो हम फिर आए गए। अब तोहरे जौन राती के चुरकी उरकी बनवास लाग बने बतार सारी 1 बजे रात में चली गई चुरकी बांधे, दिन भर चुरकी बांधे रहे तो ओका खोल खाली भूतनी बन गई। मैंने थोड़े ना खोले। रख दिया। बे, मार ना। तू का भैया, एक तो चुरकी खोलत है ये बहिन, भला पकड़ा रबड़ आपन ला। तब जानता भैया, उन्हीं चांदनी वाले आ रहे हैं। तब वो कहन कि तुम लोग हमारा रिस्पेक्ट नहीं किए। नहीं, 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 नहीं। यही बिना हम तोरे वीडियो में ना आइत। कॉलेज, कोर्ट और बच्चों को पढ़ाना को तो टाइम ही नहीं मिलता। सही बात, सही बात। खाओ तो बिल कम, ना हो तो भीड़ कम। हाँ, तो हम हो गए सॉरी अगर आपके हमरे हंसाई गुस्सा हो, लेकिन हम आपके कमेंट पे ना हंसी, हमार आदत है हंसे के। कहे, "नाही, हमरे कमेंट पे हंसू है, हम चांदनी वाले पे।" अच्छा बताओ भैया, ऐसे हम कहत ना रहन, चांदनी हमें पढ़ाइन है, चांदनी पढ़ाए तब तक तोरे सब कहा, चांदनी के तू धोखा दे दी। तोरे सब दो तीन ठो ने कमेंट कर दिया, उनके गुस्सा आई गए, तब उनके हम चांदनी हमसे 10 साल बड़ी रही। तब इहे कुल बात रहा है, तब ना उस दिन ना आए, अब दोपहरे आए कि इहे कुल अपने दिल के बात कह के गए हैं। भाभी, मेरी आईडी है पवन देवा 28। ओके, इंस्टा के हम सर्च करित हैं, ये टाइप करना पवन देवा 28। जी, जरूर करित है भैया। डीपी कौन लाग बा? इहे लाग बा? हम जैसे लाइव आए, हमरे में तुरंते 12-15 जने आएन हो, तुरंते 12-14 जने लाइक ओइक के गायब होइ गएन। फिर हमार लाइव बंद होइ गए। फिर अबहीं जब से चालू करे ही, तब से सात जने आ गए। सिंगर की लगी हुई बातें हुई। कुमार सानू, अरे कुमार सानू जी के हम देखे हैं भैया, लेकिन उप पे हम वो ना के, मतलब देखे हैं तो हम कुमार सानू जी के। हाँ, तहार आईडी बहुत बजानत है। हाँ, कुमार सानू जी के लाग रहा भैया, एक ठे हम देखे, लेकिन हम फॉलो ना करे, हमके पता नहीं के कर हुए। हम देखे हैं कुमार सानू जी के, पवन देव 28। अच्छा, आपकी तब जौन रहे सानू जी का, हम ओका एक्सेप्ट कर ले। सोई जाता भैया। माही, फैन चालू करे, वो पहने ना, बिट्टी ठंडी लागत बा करे। अरे पहनना तो है ना कपड़े। पहना है कपड़े। आओ सो जा, आओ सो जा, आओ सो जा। तकरीबन सात आठ आईडी बा, अरे बाप रे। चल सो जा, सो जा, सो जा। इतना आईडिया बनाए से कौन फायदा होत है भैया? अगर जितने लोग आते हैं, हर कोई आपको रोज 1 घंटे भी दे दे, तो आपका चैनल 6 से 7 महीने में मोनो हो जाएगा। अरे भैया, उतना कहाँ दे सके? कहाँ जात हो वंशिका दीदी? शिवरात्रि बोल के। कोयल सी तेरी बातें, कोयल सी तेरी बातें। मौज मस्ती के लिए। अच्छा भैया, जितना ज्यादा लाइव आवा, उतने ज्यादा वॉच टाइम बढ़त है ना, मैथ वाले भैया। लगभग एक दिन में कितना घंटा आई लाइव, हमें बताए दे, जितना मेहनत करे को हम कई डारब। हम दिनों रात लाइव आए। गाँव आया हूँ तो जल्दी सोना पड़ेगा। अच्छा, गाँव आया हूँ। ठीक, बस हो जा, बाय, गुड नाइट, राधे राधे, शुभ रात्रि, शुभ रात्रि। कल फिर मिलना 8 बजे, दोपहर में मिलना 3:15 बजे। इंतजार रहेगा आप लोग का। कोयल सी तेरी बोली, कुकु कु, कुकु कु कु। कोयल सी तेरी बोली, कुकु कु, कुकु कु, कुकु कु। बहुत बहुत धन्यवाद मैथ वाले भैया। अरे मेरे भाई, 9:30 बज गए, चली रोटी बनाई। मैथ वाले भैया, कल 3 बजे आए, करेक्ट 3 बजे लाइव आए जाब हम। फिर अइहैं, फिर कुछ बताए देंगे। अपने चैनल अपना वो छोट कर ली ना भैया, बहुत बड़ा हुई बा। एक दिन में कै घंटा लाइव आई भैया? नाही, वीडियो देखने से वॉच टाइम बढ़ता है, ना कि लाइव वीडियो के वॉच से। तब काहे सब लाइव आवत है भैया, 5-5 घंटा? एक जनी तो देखी थे, सुबहिया 6 बजे चालू होइ जात हिन, 1 बजे, 2 बजे, 3 बजे तक लाइव रहत हिन। अरे भैया, पूछा जिन। तब लाइव का करे सब आवत हिन भैया, जब ना बढ़त वॉच टाइम तो? अनुराग भैया, इतना मार देंगे तुमको बेटा, इतना मार देंगे, जो उंगली करते हो ना मेरे मुंह में, उंगली करना भूल जाओगे। पापा कब आएंगे? 20 मिनट में। ओ सुई 2:01 पे है, 12 बजे जाएगी तो आ जाएंगे। नहीं तो हम सात-आठ आईडी से मोनेटाइज कर लेते। सही कहा थे लेकिन अनुराग भैया। आ जाना सब्सक्राइबर बढ़ाने के लिए। आप सब्सक्राइबर बढ़ावत हन का भैया? अच्छा, अपने के भैया चैनल मोनेटाइज करवावत आइन जौन है। अच्छा, सही कहा थे। अच्छा भैया, अपने के जौन है पैसवा दे के वॉच टाइम बढ़ाई जात है, सब्सक्राइबर बढ़ाई जात है, अपने के बा का ऐसे सिस्टम अपने अकबरपुर, मालीपुर में कहीं, जौनपुर तक? जौन इंस्टाग्राम पे देखावत है, इतना रुपया दा, 1500 में इतना, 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 ऐसन, ऐसन होत है। अपने हियाँ बा का ऐसे सिस्टम, पैसा दे के वॉच टाइम बढ़ावाला? मेरे पास तीन फोन है और एक टैबलेट है। अच्छा। अंतिमा दीदी, आप आपन नंबर दे दें तो। माही, अंतिमा दीदी के नंबर लाओ, लिखी तो। उनसे जानकारी मिले हमें। दो ना, मैं लिख लेती हूँ फटाफट। बस इधर ले लेती हूँ। नहीं तो वो सब फेक है, बाद में आईडी बंद हो जाता है। लो। हाँ, हाँ। इधर, या इधर ही लिखना है। हाँ। नहीं तो मेरे बुक पे नहीं। अंतिमा दीदी, अपन नंबर बतावें। मैं आपसे बहुत, इस पे कितना नाम है? क्या यार, क्या है, क्या है? चिल्लाओ मत तुम लोग। पहले तुम नंबर। अरे बोलेंगे तब तो, लिख के भेजेंगे तब हम लोग लेंगे ना। हाँ भैया, उहे तो बहुत इतना ज्यादा देखावत है ने पे, लाइफ टाइम बढ़िया है, इतना बढ़िया है, 1100 रुपया में सब्सक्राइबर बढ़िया है, कुल तो बतावत है बड़ा। मैं तो जा रही पढ़ाई करने। अंतिमा दीदी, अपन नंबर दे दें। मैं लिख दूं? ठीक। तो वो नंबर नहीं लिखे हैं अभी, लिखने दो उनको। हाँ, ए! ये भैया, भैया लिख दे, अनुराग दीदी, अंतिमा दीदी। नंबर बोल दें अपन, फिर डिलीट कर देंगे अपन नंबर आप। नुन्नू, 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 नुन्नू। का दूसरे मोबाइल पे ही भैया? का बात है मैथ वाले भैया? क्यों? बोलो ना यार नंबर। और भाभी जी दूसरे मोबाइल पर ही देखते रहे। ठीक बा, ठीक बा, ठीक बा भैया, दूसरे मोबाइल पे देखा अब। अरे वो नहीं लिख रहे हैं तो कैसे दे दें? ठीक है, मैं जा रहा हूँ पढ़ाई। हाँ, पढ़ाई करो, जब देंगे तब देंगे। चलेंगे। चला ठीक बा भैया, चली रोटी वोटी बनाई, बाद में बात करी था, क्योंकि आपकी आईडी बनी हुई है चैनल पर, तब यूट्यूब चैनल वीडियो को आगे लोगों के पास भेजता रहता है। ठीक भैया। चला ठीक बा मैथ वाले भैया, गुड नाइट, बाय बाय, राधे राधे। चलत हई रोटी बनावे, फिर लाइव आए थे कल 3 बजे, फिर आप सबसे मिले थे, फिर रात में आए 8 बजे कल। बाय, गुड नाइट, राधे राधे, शुभ रात्रि, शुभ रात्रि। अपन ख्याल रखिए, ठंडी बहुत ज़्यादा बा। हाँ, इतना लाइन छोड़ रही हो आप। इतना जानकारी दे के लिए बहुत बहुत धन्यवाद आपका भैया, मैथ वाले भैया। सारा डेटा यूट्यूब के पास है, सही बात। चलें, बाय। धन्यवाद भैया।